ए प्रधान, प्रधानी, तू अरे अब की हमार बेइज्जती करवाई दियो है? कौन? प्रधानी ना जीते ना तब तुहें हम बताइब कि। अरे प्रधानी, ई करत का रहे, एका पूछो। हंटर के काम यार अच्छा नाहीं लागत है, पता नाहीं कहाँ रहि गए, बताओ। 5 मिनट बताए का आधा घंटा होइ गए खड़े भए हम्मे। अबे अइबे नाहीं के, पता नाहीं कहाँ मरत है सार। तेल भरावत है कि पूरा टंकिया खरीदे लाग। आवे तो बताई इन्हें सार के यहाँ। आइ गयो, आइ गयो। आइ गएन प्रधान जी, अरे टंकिया पे यहाँ कुल बेइज्जत कइ दीन हो। बड़ा टाइम लगाए दियो यार, का बेइज्जत कइ दीन? 70 रुपए के तेल बतइबो भरावे के यहाँ तो बेइज्जत ना करी है। अरे उन्हें सार लोगन का का पता है कि प्रधानी आवत है, रुपया बचाए के चले के पड़त है। जा रुपया बचाए के चल। सुनो, चलो मौजा में यहाँ वोट सोट मांगो भैया, नाहीं तो प्रधानी हाथ से निकर गए ना। हाँ। तब बहुत जान लो गाज फाट परी हमरे सबके ऊपर। अब काहे ना फाट परी भैया, एक महीना प्रधानी बचा है तो वोट तो मांगे परी। समझन ना है यार, 5 साल ऐसो आराम से तू रहे हो, 5 साल हम ऐसो आराम से रहेन है। ना, ना, सही कहा। अब काल के दाईं कहूँ प्रधानी छटक गए तो दिक्कत ना होइ जाई? अरे पूरा खोपड़ी पे से ताज उतर जाई, कहा तो कि तू चलो वोट मांगी तब हाँ, बताई। चलो, चलो। अबहिन से ना जनता कहीं अपने लंग आकर्षित कइ दियो। हाँ, सही है, चलो। यार, 5 दिन बिया उखारे होइ गए, दिमाग खराब है, मजूर तो मिलन नाहीं है यार, का बताई। चली थे वही गाँव में देखी, अगर मजूर मिल जाए तो ओका बोआए वाए दी यार। भैया नमस्कार। नमस्कार भैया। नहीं प्रधान जी। फिर से बोले के परी। हे बाबू, इलेक्शन आइगा है हो। का प्रधान जी, कुछ कहा थो? हाँ, हाँ, कुछ कही थे, इलेक्शन आइगा है, तनी भर ख्याल किहो आपसी बाबू। ख्याल, अरे तोहार तो ख्याल है, 5 साल बाद देखाने तो ख्याल तो है ही है प्रधान जी। अच्छा, अच्छा। अतना विकास कइ दिहो। विकास तो हमरे कार्यकाल में अब नौवो तोहार विकास है। कार्यकाल में हमरे कोनो कमी नाहीं रहा बाबू, ठीक है? हाँ, हाँ। अब देखा ना हो, कोनो दिक्कत ना है, नहीं, नहीं, सही। खड़ंजा सब लागत है। हाँ, हाँ, या देखो पास कराई गयो रहा, बम्मा धराई गयो, बहुत अच्छा काम कियो, पानी नाहीं जाता, लेकिन एमा कंडौरा भरी। कहेन, कहेन बाबू कि बम्मा यार काम तो सही करवाए दो, इलेक्शन आवा जात है, लेकिन तू माने ना, अब देखो वह उठाए अब पटक कौन दी। कौन जानवर बैठल का तोरे सब काम बताई। ठीक है भैया, परेशान ना हो, वो हट जाई, काल हट जाई। हाँ, अरे वो बाज गवा के रहा इसे। बाबू वोट हमहीं क दिहो, ठीक है? अरे वोटवा तोही मिली ना हटवा, कोनो दिक्कत नहीं है। कंडौरा बनाए लेनो का ना, वो में कंडा रखित है। कौनो बात ना है, तब का हो, जब ये लाभ लिया था, तब कौन चीज के, चाहे वो एमे लाभ ले, चाहे एमे लाभ ले। बिल्कुल। अब वो टटिया फरकी छौते तो भाई पैसा लागत ना, फिर नहीं, ना, काम सही है। होएगा तोहार। अरे बिल्कुल, बिल्कुल। इन्ना एक ठो नल दे दियो बाबू, भाई जल्दी आए। पास करवा दी थे, नल इनके नामे होई जी। भाई, 10 दिन में लगवाई दियो, नहीं, नहीं, हमें नहीं चाहिए, हमें नल नहीं चाहिए। नल लगवाया ना, मोटर भी लगवाई लिहन। तो बाबू वोटवा दियो बाबू। अरे बिल्कुल, बिल्कुल, ध्यान हो। कै वोट है तुहरे घर में हो? हमरे घर में 25 वोट है। 25 वोट? हाँ। फैमिली बड़ा है प्रधान जी। कुछ खर्चो दे दियो इन्हें। बिल्कुल। नहीं ज्यादा तो 30-40 दे दियो। ठीक। का प्रधान जी कुछ बतुआत हो? अरे वह तुहार थोड़े खर्चा पानी की बात कर रहे हैं, समझन ना है बात का। चलिए, अच्छा भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आओ, आओ भैया, आओ। भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। प्रधान जी का ध्यान रखो। अरे ठीक है, जाओ भैया, ध्यान है बिल्कुल। 5 साल ध्यान रखे रहो हमरे सबके, अब हम तोहार रखब। ये बाबूलाल भाई, हाँ? रोडवा तो बहुत खराब है, पे चले के मन ना कहत है यार। ओ भैया, चले के मन कहाँ से करी? खदियारू प्रधान के यहाँ जिताए रहा ना, वोट दियत रहे दौड़ दौड़ के, उनके साथे वोट मांगे रहा पिछले साल बाबू। अरे अब का करा जाए, अब से आवे तो उन्हें बताई हम। हमरे द्वारा जब कहूँ पहुँच गए ना, तो कसम से बताई थे हम उन्हें सार का जैसे कपड़ा नहीं धोवा जात है, वैसे धोई। अरे हमें कॉलोनी दिए कहीं ना 5 साल हुई गवा है। हाँ। अब आवे तो हमहू बताए उन्हें। तोहार बहुत खास आदमी रहे ना। एक बात बताओ, हम गए एको दिन उनके साथे वोट मांगे? नहीं गए ना? नहीं गए ना। और तुम गए रहा? गए रहा ना? गए रहन भाई। तोहार कवन भला किहिन यार वो? अरे भला काव किहिन, एक ठो लालच दिहा रहे कि हाँ टेंशन ना लियो भैया, तोहार कॉलोनिया दिलाई देबे। और उ सार इतना हरामी है, तोहरे पटीदरवा में तोहरे में खाली लड़ाई करावत है, ठीक है? सही कहा तो भाई। हाँ, और हमरे यहाँ अब की जो वोट मांगे चला आए ना, तो उन्हें सार का बताइब, तोहरे यहाँ आई है, ठीक है? अगर हमार कहा मान्यो, हाँ। तो हम ज्ञान तोका बताइब, वैसे करे उन्हें सार का ही रोडवा, रोडवा तो है आरसीसी बनवाई है, आरसीसी। अब की सबसे पहली बात तो आरसीसी की बात छोड़ दे, उन्हें सार का अब की हम जिता ही ना दिया। जिता ही ना दिया जी। हाँ। ठीक है, आई जाओ, जैसे आई है ना, हम फोन करबे। हाँ, तो ठीक है, दिक्कत ना है। चलो, कौनो मेर तक अब चाय पिए क मन लागत है यार, तो चौराहे तक जाए पड़त है ना, कौन जरूरी है ये रोड पे जाए की यार? अरे, गाड़ी घोड़ा लेके चाहिए, नहीं मिला था, पैदल चलो हुआँ तक। इमे उनके बाप दादा के कब्रिस्तान बनवाए दे सार के प्रधान के। देखा तो सब रोड खराब किए हैं, हम लोग का इच्छा नहीं कहते हैं रोडे पर आओ कहीं। प्रधानिन। हाँ। का देखत ही हो? अरे, न्यूज़ देखत रहे। अच्छा, अच्छा। अभी जान लो कि पलरा अपने सबके भारी है अबसी। का माहौल है? माहौल बहुत बढ़िया बना है, ठीक है? हाँ। हाँ, तब की 200 वोट से जीता गया रहा, अब की 300 वोट से जीता जाई। खत्म। मने कहाँ कहाँ गए वोटवा मांगे? वाह लियो, चिरकावन डिहवा गयन, हाँ। घिसियावन डिहवा गयन, हाँ। और चिरकोलिया जाए के भाई। अच्छा, अच्छा, तो माहौल सही है ना? बहुत बढ़िया माहौल है, कौनो चीज की दिक्कत ना है। और सुनो, एक बात बताई। हाँ। पैसा वैसा केउ मांगी होंगी तो दइ दिहो, तू थोड़ा कंजूस है हो। ए यार, कंजूसी आखिर केका खरती करी थे, बताओ? हाँ, तो जीते क है अब की। जीते क है? प्रधानी घरे लावे क है, नाहीं तो जानत ही हो, सब चौपट होइ जाई। हाँ, ठीक है, तो खर्चा कइ दिया करो ऐसे। खर्चा कइ देबे यार, थोड़े अपनो मौजा मइहाँ निकरा करो, मेहररुअन कइहाँ तू पटाओ। हाँ, ठीक है, हमहू निकलब, लेकिन अबही तू हयो तो तू ही निकला करो। तो हम कहाँ चला जाबे भाई, इलेक्शन तक तो रहबे करब, ओकरे बाद में जब जीत जावा जाई तो अपन चला जाब कहूँ घूम टहरी आए भाई, घूमे टहरे मूड में हम ना आए हन, ठीक है, जब तक इलेक्शन जीतब ना। हाँ, हाँ, ठीक है। आओ। प्रधान जी। का भैया? मारो परेशान कइ दिहो, पैदल मोटरसाइकिल घिरावत लइके आन है, ई 30-40 रुपया के तेल डलेबो, का हाल होई बताओ? का बेइज्जती करावत हो? अरे यार, बेइज्जती का कराई थे, ज्यादा डलाई दी थे तो कुल ब्लैक में बेच लिया था। तोहर दिमाग का था प्रधान जी? कुछो ना हो, थोड़े वो अंदरूनी बात रहा। अच्छा, अच्छा। हाँ, का कहा थी? कही थी है कि 30-40 रुपये भरावत हो तो पैदल ऐसे लेबो, ये में नाई वोट वोट मिली। सिला बोलो, सिला बोलो, ई सार हरामी देखात है। तू खराब है। अरे यार, 500 के भराए लियो अब सी तेल। हाँ, ठीक अब है। कौन जरूरी है के सामने कहे के यहाँ तू का? तो का करी, मने हमार पसीना से भीग गया है, वहाँ से नहीं लेके आने, पैदल अपना तो भाग गया, भाग गया। भाव बतावत हो, उतना खर्चा पानी दीत ना है तुमका? अरे अच्छा ठीक है, अभी एक बात बताओ कि प्रधानी के लगा कुल यहाँ टाइम में बिताइबो कि चलबो कौनो गाँव? कौने गाँव जाई हो अबसी? जहाँ बताओ वहाँ जाओ। और सुनो भैया, हाँ। जनता में का माहौल है, तू बताओ सही सही। अब ठीक है प्रधानी। हाँ, ठीक है, ठीक है भैया, चलो आओ, चलो। बहुत बढ़िया वोट कही थे कि बारिश होइ जाए, अबसी जीता हन पक्का। तो काहे जल्दी आनो, पूछे तो दियो उनसे। अरे चलो तू भैया आओ, बाद में बतायो, आए। एक काम करो, तू जाओ ना परदेस चले जाओ। ठीक है। ये तो बारिश पड़त है, सारा ये छपरा पूरा सब चुअत है इतना। आई हिन रेड़ा खड़ा कर दे, वहीं भैंस गोरू, ये सब का करी बताओ? चले जाबो, रुका रहो कुछ दिन, इलेक्शनवा चालू होए, खत्म हो जाए, तब की प्रधान से कहे ना। अच्छा। तो कहना कॉलोनिया देवाओ के यहाँ देबो ना कहीं। जय राम भाई। जय राम भैया, जय बैठ जा भैया। बैठी रहो, बैठी रहो, हो जाए। तो वह कॉलोनिया वाली बतिया कहे ना भाई, हाँ। कि प्रधान कहे ना तो इलेक्शनवा आइ गया है। अरे यार, तू ओके नाव ना लियो यार, प्रधानों के नाव लियो तो हमार खून खौल जात है। ये बताओ भौजाई। हाँ भैया। वोट वोट के का देबो अब की? अरे आए हैं प्रधान। हाँ। हाँ, अब कहा जात है, अब देखो। नौकनू आया है? हाँ, नौकने जने जने। अच्छा, अच्छा, तो हमार तो आशा है कि उन्हीं के यहाँ दियो, वो साला बहुत हरामी है, ठीक है? हाँ। तोहार कॉलोनी पास करवाई रहा भाई, ईटा अपना जोरवाया हुआ है, जोरा ये छपरा उपरा रखा है, ठीक है? वही। बनावे खाए के कौन ठौर है? वही तो भैया इनका बोलत रहन कि चला जा कोई परदेस। अरे परदेस सरदेस ना, अब की रहा है कौन सार का चढ़ावे के परदेस ना जाए, भाई ना जाए दियो। हाँ। ठीक है, एक महीना इलेक्शन बचा। अच्छा। इलेक्शन हो जाए तब वही दौड़ दौड़ आवे सार लोग, जब दुआरी दारी करे तब पता चली उन्हें सबका। ठीक है? ना हो जीत जाए फिर पिछाड़ दे, काहे कि रहे दियो। अरे जीत जइहें तो जनता कौने लायक होता, जैसे जब जीत गए तो हाथ गोड़ पकड़ब। अब वैसे कौन सार हमन का धन दौलत लाद देनी हो? जब प्रधान बन जाई तो वो अगर बोलहु लायक कुछ रहबो तो अकड़ी और का करी? क्या अकड़ी? कहीं 5 साल आओ इसे देखो। अरे यार, बहुत जने आए और ऐसे चला गए, ठीक है, वह पुराने जमाना वाला हाल होई, गिराक जब काना जाए बस शुद्ध होई। अब परदेस परदेस कहूँ ना जाओ, घर के तू परेशानी तनको ना लिहो, आए भौजाई घर। अरे अब की नौका प्रधान जो जीती यार, तो वैसे कहब जुरते फट दे बनवाई यार, अब जे नवा जीतत है ना, वो काम करत है। ई साला 15 साल से प्रधान रहत। तो वह का ना जितावा जाई? आवे दो तब बतावा जाए, आए। ठीक है, जाई तो तोरे सब अब सीएम ना लड़ो एका खरती यार। अरे अब यह खरती परेशान है कि बन जाए कोनो एक बित्ता। परेशान ना हो, परेशान ना हो, ठीक है? आपन काम करो, दुनियादारी में ना बात, ठीक? ठीक है भाई। हाँ, ठीक। गन्ना उन्ना में खाद बोई दी, बढ़िया गन्ना लाग है सो। ई तो साला प्रधनवा हुए आवत है। आओ बच्चा, आओ। नमस्कार चाचा भैया। ए बाबू, ए चाचा भैया। आपन गरज है, आपन। उतरो, उतरो। ए भैया, ए! देखो, आओ, आओ, आओ। हे भैया, चार्जर है। अरे सुनो हो, हे। चार्जर। पकड़ यार, पकड़, पकड़। हियाँ आओ, हियाँ आओ बाबू। आओ भैया, काहे भागत? जा यार, हाथ गोड़ कुल हिम फरुआई देबो, गन्ना में हियाँ दौड़वाई देबो एकदम। ये बताओ बाबू, काहे भागत रहे हो? अब हथवा छोड़ दियो प्रधान, तोहरे अस बाल प्रधान का मुँह ना देखा चाहित है। अरे मुँह ना देखो बाबू, शरीर देख लिया करो, का दिक्कत है? का है भैया, कुछ बताओ। 5 साल में तू बहुत विकास करे हो हमरे गाँव के, समझो। अब दूसरे के लड़का हम पैदा करत घूमी? दिमाग न खराब करो प्रधान। तब यार, तमाम जने विकास तो पैदा भए हैं, तो हम का करी? वो विकास के बात हम नाई करीत है। हाँ। अपने मौजो के बात करीत है। अच्छा, मौजवा के बात करत हो। अरे बाबू, देखत हो यार, कही था कि शिकायत का मौका न दे, थोड़े ये चूक गए, आपसे काम ना करवा पाए तो तोरे सब हुए परपंच किहा हो। परेशान ना हो चार्जर, अब तनको भर दिक्कत होई ना, ठीक है? प्रधान पूरा छूट दे दीन ही, अब जवन गलती भवा तवन भवा, अब ना होई भाई। हे बाबू, वोटवा दिहो तू आए, अब प्रधानी अपने गाँव से अगर दूरे चला जाए ना तो बड़ी समस्या होई जाई। दूरे चला जाए भाई तो ठीक रही, तुहसे बढ़िया प्रधान तो मिली है। मने अरे अब इनके अस प्रधान मिल जइहैं भैया तुम्हें। हाँ, हाँ, इनके अस प्रधान ना, सही कहा तो हंटर भैया। सबके वो आवा, कॉलोनी वका खाई गे, नलके पैसा वका खाई गे, अब का बाकी है बताओ? अरे बाबू, सब विकास कार्य में यहाँ लगाए दिए, अब जब सरकार हुआँ बजट पास ना की, तब क्या क्या कॉलोनी भैया अपने रुपए के बनवाई दी? विकास अच्छा, कार्य ठीक है, हम मानित है कॉलोनी नाई पास करवाइन, लेकिन देखत हो नाली खड़ंजा सब जगमगात है, नल वल जे गरीब रहे नल वल दे दीन प्रधान जी, इनसे बढ़िया हमें तो प्रधान देखात नाई। अरे चार छह खम्मा पहिया अपने रुपया के ट्यूबलाइट बनवाए दीन बाबू, अब का चाही? तुहैं तो लगबे करी ना, तू इनके पिछवा हरदम कुकरवन है, पुछिया हिलावत चलत हो यही से। यही कुल कहबो भैया, हैं? चलो। अरे, तो नौकरी किहा है बाबू, तब साथे न चलिहे, तब का हुआँ बगले चलिहे? चार्जर भैया, थोड़े होते चलो, घाम लागत है यार। वो सब तो ठीक है हंटर भैया। अगले साल इनके चक्कर में हम वोट देवावे नहीं निकरेन और गाँव मेहरारू हमें बदनाम करे हैं। अच्छा। तब का? अरे बाबू, तो पैसा नाहीं दिहन, हाँ? पैसा दियो रहा, उतने में केहू के जिंदगी चलत है? तब तू जिंदगी भर के ठेका लिहा हो। अपना महल खड़ा कर लिहिन तब ना। ओहो, अब देखा तो भाई, बाहरी पैसा आवत है हमरे। अच्छा, चलो ठीक है चार्जर भैया, अब जौन भाई गलती तो होई गवा, का खत्ती का कह सका जात है, लेकिन चलो वोट वोट मंगवाओ, अगली बार अब से प्रधान होई जइहैं तो कौनो चीज की दिक्कत ना रही। अच्छा ठीक है, तू कहा तो चलित है। अरे हाँ। तोहक सिरे दे बाबू, कहूँ ना कहूँ हो, चाहे जहाँ लगाई देबे, तू खाली अब से हमरे साथे खड़ा रहो बस। हाँ। चलो। हाँ, आओ। नमस्ते भाभी। नमस्ते। हाँ, हाँ, प्रधान जी नमस्ते, बैठा जाए। आओ, आओ, आओ भैया, हंटर निकल आओ। नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार, आओ यहाँ आओ भैया, तो सब। हाँ, हाँ, वो है, वोटवा खरती आन ना, तो थोड़े ख्याल रखा जी, है ना बाबू? वोटवा, वोटवा, तो सब जाओ, हम वोटवा, वोटवा हमें बस के ना है, तो लोग के देते हैं। जाओ, तो सब जाओ। ठीक है प्रधान जी। तुम्हारे भगावत है यार, बेइज्जत करत है। अरे भैया, यही में ना भगाओ बाबू। अरे जाओ भैया, जब तोहे लोग के इलेक्शन आवत है तो डीएम प्रधान सब आवत है, हमें मारो, कहाँ जाओ तोहे सब जाओ। अरे तोहार कानूनी कार्रवाई हमरे शुरू किया है ने का है, आवास वास का है। अरे चलो। सब के भाड़ में है, तोहे लोग सब में बातें नहीं करे के, जाओ। खत्म। ठीक है, चलो भैया। अरे राम, हे प्रधानी। का हुआ? बड़ा तेज गर्मी लाग गए हो। आज मौजा में यहाँ कही था कि पसीना चुए लाग बद, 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 बद। इतना वोट मांग लिया। अच्छा। खूब घामे में यहाँ एकदम कलहर गयन है। कि नाहीं हो हंटर? बिल्कुल, बिल्कुल। थोड़े हम जाई घर में, कपड़ा वपड़ा चेंज कर लिए हैं। हाँ, हाँ, ठीक है, तब जाओ। आई था। प्रधानी। हाँ भैया, बताओ। अब इनके साथे हम जाब ना। का होई? अरे अब काउ नाय होई गवा, कुकुर तो ठीक, लेकिन हमरे सब नाय ठीक, जान लियो, कुकुरों से ज्यादा बदतर जिंदगी है ऐसा ही। मने का कहत हो तू? अरे गवा गए रहा वहीं बगलिया ओकरे हियाँ वोटवा मांगे। हाँ। अउ बताई थे इसे उठाई के भगाई दीस, कहिस उठो, उठो, अब जाओ हमरे यहीं से घर से। काहे? काहे ओके कौनो ना आवास पास करवाए, ना और कुछ काम भवा ओके, तब वो बताओ भगाई ना तो का करी? और का नाम चार्जरवा रहा, वो गन्नवा हम्मे सबका देख के बताओ, गन्नवा खेतवा में भागत है। और ये कहत है कि सब काम हम करवाइत है। कुछ नाई करवावत है। अब तू यही जान लियो कि बताओ, अम्मा 30 रुपया, 40 रुपया दियत है मोटरसाइकिल में तेल डलवावे के, यहाँ तो एक काम करवाई है। अब की मिटाई दिहे लागत है। बिल्कुल मिटाई दिहे, जौन बइबो वही तो कटबो। आँय? अब मिटावे तू कहा थी 120 रुपया हमार ले लिहिन, हाँ। और वही के मोटरसाइकिल में तेल डलाई लिहिन, अपने तरफ से पैसा नाई दिहिन ही कि लियो, हाँ, ले लियो तू। अरे 120 दिहा रहे। भगवान हो, तब तो लागत है अबकी प्रधानी न बन पाई। बिल्कुल ना बन पाई, वो ई लिखा है। तो तू आज तक ई बतिया काहे नहीं बतायो? कौन मेर बताई? हाँ। तुमसे तो कब्बो कबार मिलित है, और प्रधान के सथवा दिना भर घूमित है, पकड़ चेचा कहूँ दाब दीन तो हम तुरंत चें होइ जाबे। अरे उनके इतना हिम्मत ना है, ठीक है? हाँ तो अब तोहरेन वसे हन जान लियो, नाहीं तो हम अब यहीं रहित, कब्बे ना हियाँ भाग वाग जाइत हम। अब उनका हम बताइत है। हाँ, अब एक बात और सुन लियो। हाँ, बताओ। मर्दे तो इन्हें देखे जरत हैं, काहे से मौजा म कुछ करवाए नाहीं हैं। हाँ। और मेहरारू जब सुनी लियत इनके बात, तो उनसे यह मेर मिठलाई लागत हैं कि अगर उनके आदमी लोग देख लियत हैं, तो तुरंत ही गरिया के भगावत हैं। तनिको इज्जत ना है प्रधानी। अब यका प्रधानी तुही संभार पइबो, अपना तू अगर जाओ मौजा मा, तो 2, 4, 10 वोट पाई जाबो ना, हमरे हिसाब से तो जीरो बटा भेली हो। खत्म। ठीक है भैया, तू शांत रहा, अब उनका हम बताइत है। ठीक है प्रधानी, देख लियो अपने हिसाब से नी, और अपना प्रधानी देखो, कुछ हमें खर्चा पानी दे दियो और हम मौजा मा देई बाट। हाँ ठीक है, तू टेंशन ना प्रधानी लियो। कहूँ ना जाई। हाँ ठीक है, अब जाए तो उनका बताइत है। ठीक ठीक, जाओ, हम चली अपने घरे। गंदा हो गया है कुल। ये प्रधानी। हाँ। हम जाए थे वोट मांगे मौजा में यहाँ। ठीक है, जाओ। और कपड़ा उपड़ा धोए दियो थोड़े टाइम से ना, नीक नीक पहिर के जाए पड़त है, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ तू। तू जाओ, तोहरे पीछे हमहूँ आई थे, देखी थे तू कौन मेर वोट मांगत हो। पोछे पोछे बादी में। ई बताओ भैया बाबूलाल। हाँ। का करे बलायो हम ऐसे? बलायन ऐसे है कि इलेक्शन आवत है, अब देखत हो मेघा सब उफलात हैं। नाई नाई, सही कहत हो, बरसवानी मेघा का। हाँ। नमस्ते प्रधान। नमस्ते, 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 नमस्ते। बैठो। अरे ठीक है, बैठा रहो। अरे बैठो, बैठो। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। अरे हम ही खड़ा हो जाते, तू बैठा रहो भैया। अरे दिक्कत ना है हो। भैया काम से आए रहे। बताओ प्रधानी, वोका तो हम जनते हैं जौन काम खरती आए हुई। हाँ तो देखो, मदद करो भैया अबकी। कवन मदद करी प्रधानी? अरे भैया मदद बताओ प्रधानी का, का हाल है गौवा में यहाँ? पिछले साल हमरे सब खुल्ला तोहरे साथे वोट मंगवाए ना, ना? हाँ। गांव के हमरे जितना मेहरारू, मर्द, बूढ़, पुरनिया हैं, ऐसे निकरित है, ऐसे सरापत हैं कि यह जात है, उछिन धोवत हैं। ठीक है, काहे? काहे? प्रधान तोहरे एक जने हैं, अगर कोई के कॉलोनी पास करवाए दिहिन, तो उनके पैसा खाई गे। ओकरे बाद में नरेगा वाले जितना जन के भरवाए रहन, या इनके पटीदार के भरवाए रहन, इन्हें पूछो जौन जौन गारी गरियावत हैं। भैया ना कहो। पैसा जौन आवत है, ठीक है, 2000, 2500, 3000, जात है, कहत है पैसा निकाल के दियो, 100 रुपया दे के आवत है, बाकी पूरा पैसा लेके चला आवत है। और हमसे बतावत है कि पूरा हम कई के आए था काम। एक काम कई के ना आवत है, तो कुल मिला के प्रधानी हमार कहब यह है कि भैया हमरे ऊ वोट ना दे पाइब अब। अरे सपोर्ट करो भैया। कवन मेर सपोर्ट करी, कौने करिए जो सपोर्ट करी? बेइज्जती हो जाई। तो बेइज्जती हो जाई, हमरे सब गरियावा जाई थे, मने बताओ, उल्टा सीधा नेवता थे, कुल बहन बिटिया नेवता था। एक साल करा के ई हाल है। सुनो, सुनो, हम बताए थे अबकी हम पूरे मौजा का हम चलाई, उनके हाथ में ना दिया अबकी। हाँ, तो अगर ऐसन कहा थी, तो वोट देबे, आओ। और वोटवा कौने मांगत है, ओका बताई दो प्रधानी का। हाँ, वोट मांगे के उनका तरीका है, वो मर्दन के लगे ज्यादा टाइम ना रुकत। हाँ। वो मेहरारून से बैठ के झल्लत। खत्म। यह बतिया हंटरो कहत रहे। हंटरो कहत रहे कि अब का बताई। रुक जाओ, फोन आवत है प्रधानी ना। ए, अनियरे। ई तो अनियरे फोन हो गयो। हेलो, हाँ भाई, के प्रधान? का बात करत है यार? का भा भैया? कितना टाइम से? एक घंटा? तो तू जब से अंदाजा तो खाली? जाओ भैया। अच्छा, अच्छा, ठीक है, परेशान ना हो तू, प्रधानी हमरे लगे बैठी, उनका तो अब भद्रा उतर जाए। ठीक है, रखो, रखो, आइत है। हमरे प्रधान हुए? अनहरवा जौन। हाँ, हाँ, जानित है। एक घंटे से ओकरे मेहरुआ से मिठाई मिठाई बतुआत है, खूब पकड़ झल्ले हैं, हाथ पकड़ पकड़ बतुआत है, बतावत है। लागे चलो तो। हाँ, चलो, हम दिखाई देते हो। नहीं, लेकिन रुको, रुको, हंटरो को बुलाई लियो, वो उनके साथे नहीं जाए कहत रहा। तो नंबरवा बताओ, हम ना अपने लगाई लियो। नहीं लाओ, मोबाइल घर पर लाई गए हैं। ले लगाओ। हेलो। हाँ भैया। अरे भाई, कहाँ? यहीं आम चूसत रहा। अच्छा, अच्छा, एक काम करो, प्रधानी बुलावत नहीं तो तनी भर आओ, उनके अनहरे के घर आओ तो। अच्छा, अच्छा, प्रधानी बुलाई नहीं? हाँ, हाँ, जल्दी आओ। बिल्कुल। हमरे पहुँचित है। आई था, तुरंत निकली था। ठीक। ठीक। चलो तो। चलो। चलो भैया, चलो। आओ प्रधानी, आओ, या खड़ा है। कहाँ? बैठा झल्ल्या। फोन ही पाए लगाए ना कि प्रधान आई, प्रधान। हाँ। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। अरे नमस्ते छोड़ो, वाह ताको वाह। वोट क्लियर करत है। काव बैठा है प्रधानी? चलो इसी लागे। चलो, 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 चलो। चुप है, चुप चलो, ना तो चौंक जाए तो उठ के भाग ले, ठीक है? नहीं, नहीं, सही कहा तो। चुप है, कोई बोलो ना। आराम से चलो। कहो। हाँ प्रधान जी। एक ठो गिरंटे के पहिरे हो, अभी का हो, चानी? हाँ, चांदी में। अब सोचित है कि अबकी जीत जाई ना तो कुल सोना करवाई दी। अच्छा। हाँ, अब ये दुइ उंगरी में ना पहिरवाई। पाँचों में यहाँ पहिरो, ठीक है? प्रधान जी। अब या ये जौन कनवा में यहाँ पहिरा जात है, का कहते हैं, डिस्को? हाँ। हाँ, उहो सोने के लई देबे। अब या ये जौन ऐसे लगावा जात है, अरे, का कहते हैं? नाथमणि, ऐसे कुछ बोलत है। हाँ, तो उहो सोने के बनवाए दो, टेंशन ना लियो, अब से प्रधानी हम जीतन पक्का, केउ हराई नहीं सकत। का करी प्रधान, हम तुम्हें देब। कहो प्रधान जी, यहाँ प्रचार करत है। ई गुल कब से खिलावे लाग्यो? हाँ? ई गुल कब से खिलावे लाग्यो? तोहरे सथवे रोज रहत रहन रात और दिन। और तू कब ई मेर करे लाग्यो हो? वोटे के बारे में बोलत। इहे कहत रहे कि वोट मांगे आई थे हम। प्रचार कर, देखत हो? तो इहे में हंटर हमर सब बतिया बताइन है, सब बतिया बताइन। इहे करत रहे, इहे, हैं? यही में छिनर हम चाहबे ना करे। तो तुम वही जाबो, बताओ ये। तब बहरवा निकारो। बहरवा निकारो। चलो प्रधान, बहरवा। आओ प्रधान जी। ए प्रधान, प्रधानी, तू अब की हमार बेइज्जती करवाई दियो है? कौन? प्रधानी ना जीते ना तब तुम्हें हम बताई बक्की। अरे प्रधानी, करत का रहे, एका पूछो। का सोने का अंगूठी दियत रहे तू? मेहरारू से मार खवावत है साले। सोने का अंगूठी दिया, हम अपने अखिया से देखे ना तो का मेहरारू से करत हो? प्रधान जी, हाँ? यही मेर का गरियबो वोटर कहिया, तब प्रधान नाई कुलिहे बनबो तू। अपने इन्हें ना चाहिए, इन्हें वोट ना चाहिए। धई दे। मार के बाद में देखा जाए। मार प्रधानी, तू घरे ले चलो जा। भैया, रहे दो, चलो घरे बताए थे। लेट लियो, घरे लेके चलो ना। प्रधान तुम्हारे साथ में ना। देखियो भैया, प्रचार प्रसार कौन में करत है? अरे, तू नहीं काहे मारत है भैया? ऐसे अरे, सुनो। का ये मना करते हैं, लेकिन अगर प्रधानवा से जाते हैं, वहाँ बतवा अरे, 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 ऐसे सुनो जा हमार बात। तो मतलब रुक गए हैं, हम थोड़ी ना बुलाए रहे हैं। चुप रहबो, हमार बात सुने। नहीं, 1 घंटा सुनी तो वही तो लगा, जब फोन लगाए ना बाबूलाल भाई। अरे, तू समझिन नहीं पाए यार, ई मामला कुल हम ही इन्हें बताए रहन कि बतवायो नहीं तो उ सार खूना कैसे जात। ठीक है, प्रधानी के हम वही जुगाड़ लगा तो हम बुला के लाए ना। ई बात है? हाँ। कब ना के मैं काम आती हैं। हाँ, चलो अपन अपन चलो, काम चलो, करो। चलो, चलो, चलो। खत्म।